हेलो बच्चों, good morning. Good morning sir, good morning. अरे ई का भा हो? गाँव के स्कूल है राजू, तो तू पिछवाड़े खोल के चला आउबा, नंगे चला आया। तोहार मम्मी आज कपड़ा उपड़ा पहिरा के ना पठाई, कहीं जाओ घरे पढ़े चला जा। अरे राम, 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 जा हो, तोहरे शरम नाही लागत, बतावा। तोहरे पीछे एक ठो लड़की खड़ी बाय और स्कूल में चार ठे गदहरा हैं, लेकिन तोहरे तनिको लिहाज नाही ना। और तू जौन है, खोल के चला आया, जा भाग के नइकर पहिन के आवा। गुरुजी, हमार चड्ढी झुरान नाही है। अरे तो जा कौनो लंगोटी उंगोटी बांध आवा हो राजू। अरे गुरुजी, हमरे घरे कौनो अस्टरा कपड़ा नाही है, आपन इहे निचवा पैजामा दे देता तो हमहू पहिन ली। ई का कहा हो, तो हमार न खुल जाए? यही के मारा तो कहत हई गुरुजी, हमरे खुला रहे दिया फिर, कम से कम तोहार ढका रहे, तोहरे में ज्यादा शोभा है, हमरे में कम शोभा है, हमार केहू देखे तो ना हंसे, तोहार देखे तो सब ज्यादा हंसे। तुम बहुत ज्यादा शैतान हो गए हो। बताओ, तुम इसी उम्र में मिमिक्री कर रहे हो, मजाक कर रहे हो गुरुजी से। सिट डाउन, सिट डाउन, बैठ जाओ, बैठ जाओ, कीप साइलेंट, साइलेंट। अच्छा गुरुजी, चुप होइ जात ही। गुरुजी, गुरुजी, हम एक ठो शायरी सुनाई? हाँ, हाँ, सुनाओ बेटा, जरूर सुनावा तू। रुका गुरुजी, फिर सुनावत ही। अरे गुरुजी, ई शायरिया हम मोबाइलिया पे सुने रहन तो वह सुनावत ही। बादी में ना कहा कि हम कहूँ से सीख के आवा है। नहीं, नहीं बेटवा, हम कुछ न कहा, बिल्कुल सुनावा। आज तोहरे सबके शैतानी के दिन सूझा है ना, आज सुनाई लिया। आज 31 दिसंबर आए ना, तो आज साल के आखिरी दिन मनाई लिया लड़को, मनाई लिया। आज हम कुछ न बोलब, जवन मर्जी अपने मन के जी लिया, दिल खोल के जी लिया बच्चों। तो गुरुजी, फिर हम शायरी सुनावत ही। इंस्टाग्राम पे जितनी लड़कियां एटीट्यूड दिखाती हैं, इंस्टाग्राम पे जितनी लड़कियां एटीट्यूड दिखाती हैं, यानी कि अपना सुंदरता दिखाती हैं, हमारे यूपी यानी कि अयोध्या फैजाबाद में वैसी लड़कियां तो भैंस और गाय चराती हैं। अरे भाई वाह, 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 क्या बात, क्या बात, क्या बात। बच्चों, आज तो मेरा दिल खुश हो गया। वाह, वाह, वाह। लड़कियों की कम से कम एटीट्यूड दिखाना तो थोड़ा कम होगा इंस्टाग्राम पे। अरे गुरुजी, ईटाग्राम नहीं, इंस्टाग्राम गुरुजी, सब हंस रही हैं आपका। अरे लड़को, जानत ही, बस हंसी मस्ती करत ही तोरे सबसे। गुरुजी, एक ठो शायरी हम सुनाई? हाँ, हाँ, चमेली बिटिया, जरूर सुनावा, जरूर से जरूर सुनावा तू, तू तो बहुत बढ़िया सुनावा तू। हाँ गुरुजी, फिर हम सुनावत ही। चींटी चढ़ी पहाड़ पे, चींटी चढ़ी पहाड़ पे, पत्थर खिसक गया, गुरुजी की याद में शीशा चटक गया। अरे बिटिया, ई तो कुछ खूब नाही लगा, बहुत सुंदर नाही लागी कुछ, ये हमार भाई गड़बड़ी रही। यसे बढ़िया बिटिया कोनो गौनई सिखाई दिया। आज साल के आखिरी दिन है, कोनो गौनई गाई दिया हो चमेली। हाँ, हाँ गुरुजी, काहे ना सुनाउब? आज साल के आखिरी दिन जवन है, तो गाना हम जरूर सुनाउब। मिलो न तुमसे जी घबराए, मिलो जो आस लगाए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। गुरुजी, इनका बढ़िया बढ़िया गाना ना आवता है, हम सुनाई? हाँ, हाँ, जरूर सुनावा नंगू बेटवा, जरूर सुनावा। आज तू नंगा पुंगा आहा, एक ठू गाय दिया फिर। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मैं सरेआम हुई डार्लिंग तेरे लिए, मैं खुलेआम हुई डार्लिंग तेरे लिए। का हो, जैसे तू अपना नंगा भड़ंगा, वैसे तू गनवो गावत हा, मुन्नी बदनाम हुई। वाह भाई वाह, आज साल के छूट दे देन तो तोरे सब आपन जवानी दिखाई दियत हा लड़को। हाँ, हाँ गुरुजी, काहे ना दिखावा जाए, आज तो मस्ती के दिन आए, आज तो धमाल मचावा जाए। गुरुजी, हमहू फिर एक ठी गाय दी, हमका केहू कहते नहीं है। हो दिल मेरा मिलने को बेकरार है, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है। हाँ टिंकू बेटवा, बहुत खूब गाया हो। चला हो गुट्टाऊ अखिया वाले, तू एक ठो गाय दिया फिर। दैया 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 रे, दैया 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 रे, दैया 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 रे, दैया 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 रे, मैं नजरें मिलाऊं तो कैसे मिलाऊं, मेरी जाने तो अब जाने लगी। हाँ, दैया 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 रे, दैया। वाह बच्चों, वाह भाई, यार तोरे सब तो बहुत बढ़िया से हो, साल के आखिरी दिन धमाल कइ दियत गया भाई, धमाल। अरे, ई तू नंगे चला आया, तुमका कहे रहन पैजामा डारि ले है। अच्छा, अच्छा, तो ये आपे के लड़िका, यसे हम कहन का करे नंगे उघारे चला आया, तो कहिन कि जौन है हमार अम्मा कहिन आज 4 रोज से पानी बरसत रहा है और स्वेटर पैजामा को झुरान नाही रहा, तो हम कहन कोनो नहीं करे, डाल लेते, कोनो चड्ढी पहन ले होता, लेकिन ये ऐसे 31 दिसंबर मनावे ताई भागी चला आई ही। सही कहत हा, सही गुरुजी। ऐसे जौन है भाग आई, कहे आज हमरे स्कूले में 31 दिसंबर मनावा जाए, साल के आखिरी दिन, आज सब लड़के गाना वाना गइहैं, गाना वाना गाई जाए, वही के ताई ये भागा भागा चला आई है। और हम कहन कि हुए चाहे जौन, जात ही हम स्कूलवा से पकड़ के लइके अउबे, तो वही के ताई हम आयन है। गौनई उनई खत्म हो गए हुए तो फिर हम लइके जाई अपने बेटउआ का, कुछ पहिराई ओढ़ाई, नहीं जाड़ लाग जाई। हाँ, हाँ, प्रोग्राम खत्म हो गया है, अब आप लेके जा सकती हैं इसको। अरे, हमरे मुँह लगा के तू का चढ़ा चला आवत है, लागत है तू मेहंदरे गुरुजी हा का? अरे नाही हो, तोहार बड़ा नाव सुने रहन, मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, तू वह मोटका जिज्जी हुआ का? हमका कुछ लाग जाना पहचाना वह, हम कहन लाओ नगीचवा से देखी तनका। हाँ, हाँ, वही था मोटका जिज्जी, लेकिन तनका दूर रहा, नहीं मारब ता ढक्का सखिया अब्बे फूट जाए, एम सलाई खोंच दिया अब्बे। अरे नाही, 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 हमार अखिया ना खोंचा, हम दूर चला जात ही हो दादा, हम खुदे चला जात ही। लेकिन बड़ी सुंदर यह हो, बहुत मस्त यह हो मोटका जिज्जी, तुमका देख के तो एकदम राल टपकत यह हो। का भनभनात हा भवानी चिचुअरू, हट्टा काहे को नाही? ए अम्मा, ए घरे चला, हमरे बहुत जोर जाड़ लागता है। हाँ, हाँ, चल थई सुलगौनू, जब तो चला आया हा हियाँ नाचे गावे, जब तोहरे सुधि नाही रही। अबहीं जो सब खत्म होइ गवा प्रोग्राम, तो तोहरे जाड़ लागत है, जूड़ी आवेला। चल थई, चला। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर आप लोगों को वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें और हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और इसी तरीके से अपना प्यार और सपोर्ट बनाए रखिए और अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब करिए। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हे भैया बहिनी, आप सब स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का सब्सक्राइब करके देखत रहें। और जो सब्सक्राइब कर लेइहैं तो आपका आगे आवे वाली नई नई अच्छी अच्छी वीडियो के नोटिफिकेशन आप सबका तुरंत मिल जाए। जैसे हम वीडियो न डालब, आप सबके लगे तुरंत पहुंच जाए, जब चैनल का आप सब सब्सक्राइब कर लेइहैं। तो चलो फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।